बूढ़ा माई, अरे ए बूढ़ा माई! के या भइया, के हुआ गोहरावत हया? अरे बूढ़ा माई, बहरवा निखरबू, दुधार होई दुधार। अरे का बताई हो दुधार भइया, आज भैंसिया फिर कूद गए, एक्कौ दूध नाई दिहिस। अरे माई, संझवा वाला त हुअबई करे, लावा फिर उहै दइ दिया। अरे भइया, संझवा वाला त कुल बिलरिया पी लिहिस। गारी वारी के धरन रतिया के, हम कहन जाई दू ठू कंडी ले आई, तिनची गरम कई दी, नाई फाटी वाटी न जाए। और जैसे लइके लौटन भइया, देखेन त कुल दूधवई गायब रहा, कुल बिलरिया पी के चली गए है। अरे मोरी माई, हमार माई जानती बा बिलरिया पी लिहिस दूधवा, और दूधवा हम पी लिहन है। अरे मोरी मैया, हमार माई जानी नाई पाइस, हम दूधवा पी के चली आयन है। लेकिन हम तो एक्कै गिलास दूधवा पिए रहन, अब बाकी कुल दूधवा का होइगा? अरे बहिनी, जैसे हमार माई दूधवा गार के धरत है, तैसे हमार दोनों दीदी पी लिया थिन कुल। और थोड़ी के खाली बचाए दिया थिन बस, कि जौने हमार माई जाने ना पावे। अरे बहिनी, कलिहा संझवा के हमार माई 5 लीटर दूध गारे रही, मुला हमार दोनों दीदी आधा आधा कइके कुल दूधवा पी लेहे रहिन, खाली एक्कै पाव छोड़े रहिन बल्टिया में। फिर बहिनी हमरे गुस्सा लागी, और जवन बचा रहा जाए के कुल दूध पी लिहन सफा चट्ट। अब बहिनी जानती है, हमार माई अबहीं ले है जानत बिया कि दूधवा बिलरिये पी लिहिसी। अच्छा त माई हम चलत हई, मुला बिहान सिर जी के धरे रही दूधवा। ठीक बा भइया, बिहान आया, बिहान धरे रहब। अरे का भई अम्मा, आज फिर ना दूधवा बचा का? कहाँ बचा रे मोटकी, आज फिर बिलरिया पी लिहिस। ओए, आज फिर बिलरिया पी लिहिस? अरे बूढ़ा, कहाँ धरा थू, जवन रोज रोज बिलरिया पी लिया था? अरे दखिनाही, हम तो सिकहरवा पर टांगे रहन, सिकहरवा पर न जानी कैसे बिलरिया पहुँची जात है। सिकहरवा पर? सिकहरवा पर से दूधवा कैसे बिलरिया पी लिहिस दादा? अरे बहिनी, एक रोज का हुआ त कहा हाँ, एक रोज होई गवा, लेकिन ई तो रोज का रोज बिलरिया दूधवा पी लिया था कुल। हाँ बड़की जिज्जी, एक्कौ माजरा समझ में नाय आवत बा। अरे हे बड़की जिज्जी, एक बात नोट किहू कि नाय? कवन बात रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, ई है कि जबले आपन नंदिये नाय आए रही ससुररिया से, तबले कुल दूधवा बचा रहत रहा। जब से इनके सब जनी आई गई, तब से एक्कौ दूध नाय बचत कहियो। अरे हाँ रे दखिनाही, धीरे बोला बड़की जिज्जी, धीरे। अरे हाँ रे दखिनाही, यही बतिया तो हम एकदम गौरई नाय करेन। बड़की जिज्जी, कुछ दाल में कालई बाय। हाँ रे दखिनाही, हमहू के गड़बड़ घोटाला देखात बा। तो चला दखिनहा बहिनी, आज से जासूसी शुरू कई दिया। और बिहान परसों तक फाइनली ई पता कई लिया के बा कि दूध है आखिर कहाँ जात बा। एकदम सही बड़की जिज्जी। अच्छा त माई हम जात हई, बिहान आउब दूध लिए। ठीक है बा भइया, जा, जा, जा। अरे मोरी मैया, जाए निकल ली ना, भौजी वौजी देख ली। अच्छा दखिनाही, तै जा खाना वाना बनाओ और हम जाए घास छुअली लाई। बिहान एकर पता लगावा जाए कि दूध कहाँ जात बा। ठीक बा बड़की जिज्जी। अरे बूढ़ा माई, निकरा हो बहरवा, लावा दिया दूधवा। अरे भइया, का बताई, आज फिर बिलरिया दूधवा पी लिहिस, एक्कौ नाई छोड़े बाय। राम दे कहत हई भइया, ई बिलरिया एतना नुकसान करती बाटे कि का हम बताई। मिल जाती भतार काटो कहियो, त पकड़ के घेंचा दबाए दी, टाई टाई फुस होइ जाती। अरे बूढ़ा, मैं तो जानवर हुए, उनका अपन पेट भरे से मतलब बा। आखिर उनका पेटवा ना भरे त यहर वहर चोरी कई के पीबे खाबे करिहैं। हम तो कहत हई माई, जब दूधवा गारा करा त कहूँ बढ़िया जगह सिर त ढाँक ढूँक के धई दिया करा, जौने बिलरिया पहुँचबे न करे। हाँ भइया, सही कहत है। अच्छा ठीक बा भइया, बिहान गारब त वही अलमरिया में धई दिया उठाई के। हाँ हाँ ठीक बा अम्मा, हम जात हई, बिहान आउब। जा भइया जा। का भा अम्मा, आज फिर बिलरिया दूधवा पी लिहिस? पी लिया बाई किहिस मटका, कही थी तोहरे सब जनी का कि नीक के ढाक तोप के धरा करा, लेकिन तोहरे सबके थोड़ो कान घटी बा, उघार के धई देबू और रोज पी के चली जात है बिलरिया। केतना नुकसान होई जात बा यही सैती। राम दे बहिनी, हर महीना 10,000 के दूध बेच लियत रहन, अब की त लागत बा 5000 का ना बिकाई पाए। दिमाग खराब बा एकदम से यही दूधन के टेंशने में। अरे दखिनाही, ई आखिर दूधवा होई का जात बा रोज के रोज? वही तो हो बड़की जिज्जी, हमरे ना एक्को समझे में आवत बा कुछ। कुछ न कुछ तो गड़बड़ घोटाला जरूर बा रे दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, बा जरूर गड़बड़ घोटाला। पहिले तो कहियो ना बिलरिया दूध पियती रही, आ ई कौन नई बिलारी आइ गे दादा, रोज दूधवा पी लियत है। अच्छा दखिनाही, तैं केहू से कुछ कहे ना, एकर पता हम लगाइत ही एक्कै दुइ दिन मा। अरे भाग तू बड़की जीजी, हमें कवन जरूरत बा केहू से कहइ का। अच्छा जा फिर तैं जा खाना वाना बनाओ, जाई घसिया छोलि लाई हम। हाँ जा बड़की जीजी। अरे मोरे मैया, कुल दूधवा पी लई गई आज। अब काव दियबै दूधहार का? अरे मोरी मैया, काव भा अम्मा, काव भा, काहे के रुआवत ही मुड़वा पकड़ के? अरे मोटकी, काव बताई, हम अलमरिया में बंद कइ के धरे रहन दूधवा, तब्बो एक्कौ नाई बचा, कुली पी गई बिलरिया भतरा काटी। हाँ? अरे बहिनी, कहूँ अलमारी मा से दूध बिलार पी लई जात है? हाँ बड़की जीजी, इतनी बढ़िया काठे का अलमारी बनी बा, ताला मार दिए झट से। दखिनाही, तैं मान चाहे न मान, और दूध बिलारी नाई पियत बा। दूधे में घोटाला केहू और करत बा। अब बताए बहिनी, 3 दिन से हम तड़तिन हई कि कब चोर पकड़ी, कब चोर पकड़ी, लेकिन जरे जाए चोर कहियो भेटात नाई न मौके से। बड़की जीजी, चोर ऐसा ना पकड़ी जाए, चोर पकड़े का आइडिया हम तुहे बतावत हई। हरी लावा आपन, बताओ। बड़की जीजी। सुनियो बड़की जीजी। हाँ दखिनाही, सही कहत है, इहे करे के परे। अच्छा बूढ़ा, अब रुआवा गावा ना, जा मग्गा वग्गा लइके घरे धरा और जा बैठा घर मा। ए, हम दुइ मुट्ठी घसिया लेहे आई भैंसिया की ताई। आगी लाग गई जाए बहिनी, एकदम पनौती लाग गई बाय। अरे बड़की दीदी, तैं कैसे जानि गए कि हम दूधवा पी लियती रहे? तू दूधवा पिया थू निखार के रोजे, तब्बे हम तुहे देखी थी। हमहू तोहरे दूनो जनी के देखी थी, दूध निकार निखार पिया थू रोजे। अच्छा, त ई मतलब, यानी के तीनों जनी कुल दूध रोज गाँथा थीन। हाँ, बड़की जीजी देखती है, कुल दूध पियती है बूढ़ा का बिटिया, और बूढ़ा जानती है कि बिलरिया पी जात है। अरे दीदी, जब्बे हम हियाँ से जाई थी, तब्बे हमार बुढ़िया कहत है कि केतनी दुबराई गए है, केतनी दुबराई गए है। एक मारा अबकी दूधवा पियत है खूब ढेर ढेर, जौने मोटाई जाई। बुढ़िया हमका देख के खुश होई जाए। भतार काटो। ये गुठली, वही का मारा त हमहू पियत है दूधवा रोजे का रोज, जौने सेहत एकदम बनी जाए हमार। हाँ, तोहार जीजा हमका बहुत बोला थे, कहा थे कि जात हू अपने माई खिया त खाए पिए ख्याल ना रखतू, एकदम झुराए के टिटिहरी होई जात हू। अरे बहिनी, तोहर जीजा इहे कहा थे, मुला अबकी उनका कहे का मौका ना मिले। हाँ दीदी, अबकी त जीजा का दूसर मोहार फोरे के परे तोहरी ताए। अरे दैया रे दैया, ई दशा देखा बूढ़ा के बिटियन का। जात है यही लागे बूढ़ा के बलाए के लइके आओ। हाँ जा दखिनाही, बलाए लाओ बूढ़ा का, देखे अपने बिटियन का गुण। का हो फलाने का नानी, एकदम से पेट धोई लेहे है का सब जनी? देखती यहाँ बहिनी, 10 लीटर दूध रोज गारा जात है हमरे। इनके तीनों जनी 10 लीटर दूध एकदम चट कई जात ही। बूढ़ा हमरे सोचा थिन कि बिलरिया दूधवा पी लियत है। आवत होइहैं बूढ़ा, आवत होइहैं। अब अपने आँखी देख लेइहैं आज तोहरे सब जनी करतूत। आवा अम्मा, आवा, आवा, आवा। देखा बूढ़ा, देखा, देखा, ये नहीं हुआ तीनों बिलरिये, ये नहीं तीनों जनी पिया थी रोजे दूधवा 10 लीटरवा। जा भतार काटियो, अरे पेट होइगा बा तोहन कै कि कूड़ा, 10-10 लीटर दूध सोख लियती है रोज का रोज। हाँ?